अरे बिट्टी, अरे लियाउ पानी रे, चली खेते बारी देखि आई, धान ओन, पानी ओनी नाय बरसत है। आवत है बाबूजी। केतना जी बाबू, बोलावत है? का करत हू घरा में? जा लियावा पानी, चली खेती बारी देखी, इतना लगत लगाई दिहे है, जवन है पानी नाय बरसत है, जाई देख लेई ने। हरदम पियासा ही रहत है, रात के सीरियल देखत रहे, वो ना देखा दिए, जात ही पानी लियावे। का बताई, आजकल के लड़किया हरदम ही मोबाइल लिए, पता नाहीं का देखत रहत हैं। हमरे सब के जमाना में मोबाइल न सोबाइल कुछ रहबे नहीं, जब देखा तब वही में एकदम लगा रही। बतावा, पानी मंगावत ही तब जरत ही। अला पानी लई, सोख लखो। का बिगड़त हू बिटिया हो, ऐसे नाय बिगड़ गया, दूसरे के घरे जाबू। तुहूँ सहूर देखावे के परे, इतना बिगड़ नाय जात है। हला ला, लोटा धई दे, हम जाई खेते के, जाई खेत बारी देखे आई। भगवान एक तो बरसत नाई हैं। का बताई, भगवान बरसत नाई हैं, पूरा खेती ऐसे खराब होत है। कैसे होए, गरीबी की हाल बाटई। एक तो जौन है ठकुरवा से पैसे लेहे, 10% ब्याज ही, और ऊपर से धान की हाल बाटई। बिटिया बियाहे लाए होई गई बे, कहाँ से करब भगवान? ई ऐसे चले तो कैसे होए? अरे बिट्टी, अरे उन्हन दुनहु मिला कहाँ गए? इन्हन सरे दिनिया भाई घूमत हैं, पता नाय का करत हैं, कमाए धमाए के एक्को रुपया नाय, जवन इन्हन आए हरदम ही घूमत रहे। घरे की स्थिति देखत हैं, ई कुल चुअत है। बतावा, तोहार जवन है बिट्टी शादी लाए होई गई बा, कहाँ से कुल होए? इन्हन सरे एकदम बेकार हैं, हरदम ही घूमत रहत हैं। बे यार, तू मार दिया, कैसे खेली अब मैं? अब देख, बाबू बुलावत हैं, मैं चला एक बार जल्दी से। कहीं इधर हूँ। उतारा हमार चढ़ के ना, हमार बे, हमार बिगड़ था। चला घरे। चल, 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 घर चलिए भाई, उतार देबे, खेला जा, चल। हाँ, जा, चल, आओ। चल देखी, चल, बाबू सोवत ना है, जागत ना है। चला। हल्ला जिन मचाना, जान जाई बहुत मारही, जान लिही बाबू। सोवत है, चल धीरे से निकल ले। चल, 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 नहीं जान जाई। बिट्टी, बाबू पूछत ना रहेन, कुछ मतलब बिगड़ो होत ना रहेन हमके सबके, जो खेलत रह के दो दो। ला तो कसम बाबू वाला खियौबो करी, खूब घूमत आ रहा था ना। बाबू, बाबू, 10 रुपया तक गेंदा ले, गेंदा फूट गई बाटे हमार सबके। सारे नहीं ते दिन भर घूमत है, खेलत है, बाबू पैसा दे, यहाँ का पैसे हम रखे है क्या? ज्यादा गरमा रमाया जिन, गुस्सा जिन लगा, का चाहत है? हम सब चल जाई, कमाई चल जाई। सारा जो दिमाग इन्हें कमाबे नहीं करबा, कहाँ से पैसे मिली? बतावा। ठीक बा, जाती कमाए दुनू मिले। फेंक यार का फेंक। ले। अभी बाकी नहीं खेले, जे ताक लियो तो। जे यार, जे ईटा गारा वाला काम चलाऊ का? का कमाई, तेरे कैसे कमाई? ले यार, चल। चल, चल भाग जा, वहीं चल, चल। चल, चल। जा सारा, जा दुनू जने कमाए। हाँ, जा सही। जा। हाँ। जा कमावन खाए, कटहर खाता। कमाई घरे है। जा रे, दुनू जने कमाए। चल। हम तो चल जा कमाए, हम जाते ठाकुर की वहीं रहा अब। नहीं, हम कल जाम ना कमाए। देखे बाबू, चल बे। ना। चल, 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 हाँ, चल, चला चल, दुनू। चल, चल। अरे, उन्ना खेलते का यार? तब का आराम से तेज तेज दबाओ। दिमाग वैसे ही खराब है, उधार ले ले चला गया, कोनो देत ना है ना, और दिमाग खराब कर देन ऊपर से। तेज तेज दबाओ। का भैया, हे, हे, यहाँ, यहाँ, यहाँ। का भैया, हम सब कौनो काम मिल जाए? मिल जाए। अरे कौन, मतलब इसे बढ़िया काम मिल जाए ना? हाँ, मिल जाए, सेठ से चले लगा। चला। सेठ, हम तो आए रहे काम करे। बुला लियो, बुला लियो। चला, चल, देखी का बताओ, चल। सेठ। का यार? अरे यार, ऐसे डर हुआ? का हुआ है, बताओ ना। पूछा थे, कौनो साहब कामो मिल जाए? काम बहुत बाटे, कौनो मेरे काम करे चाहता है? सेठ, जौने दे देब, हम तो वही काम कर लेब। चला, काम तो बहुत बाटे हमरे की, चला दिखाई देता है, हमारे चलन दिखाई दे। जा यार, कमवा नहीं, दुनिया में दिखाई देता। चला। ये रख दे, तब चला काम दिखाई दे। अरे हाँ यार, यही रख दिया, यही जो जहाँ ऊपर रख, चला, चला। चला, रख। रख। आओ, चल। अरे, रुका, रुका, रुका। अच्छा, सेठ, हमका सब कौन कमवा बताया भैया? गोबर के बहावे बाटे, झोली झारे के बाटे, पानी पियावे बाटे। ये यार, ये सब काम यार, हम सब करबे का? का इहाँ पढ़े लिखे आ का, जौन कलम डोलावे वाली नौकरी लेबा? बात तो सही है। चल भैया, ठीक बाटे, जौन दे दे भाई, हम सब उहे कर लेब। पढ़े लिखे हइयन, का करब? हाँ, चला जा बाबा। चल यार, हम सब उठाए का करे बाटे, जब पढ़े लिखे ना रहबा, का करबा? चला भाई, वो बाल्टी ले ले, चला हम सब वो पानी भर लेते हैं, चला। हाँ। चल यार, पता ना सेठ कितना पैसा दे, समझ नहीं आवत मोरे। हाँ, तू कुछ घुमाई करे। चल जा, छोड़, वो सोचे काम से पहले काम करी, चल देखा जाए। चल, हम हाथ दे। हाँ, खर्चा हो गया। बाहर गया, चल। चला। हाँ, वो चल। बल्ली क्या? ना तो भारी चल, चल। तब कटवा। चल। और रखी हुई, चल, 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 बताई। बस, और कौन काम बाटे? चल जा, चल, भाई, पूछे जाए। इतना यार कर्जा लई लई चला गया है कि देख नाम ही ना लेते हैं यार। एक तो ब्याज ऊपर से बढ़त है, इधर सुतवा ना पहुँचावत, इधर ब्याजवा ना पहुँचावत है, का बताई? जा यार, मांगे उतन, लेकिन तई रहाई दे, तो ओकर कुछ समझबे नहीं करी। हम ही जाई, लेकिन हम जाब ठीक न रहे यार। अच्छा, ओका गब्बरवा बुला लियो, ओका भेजा तबे देही। ओसी डेराबो करथिन कुल। बुला लियो ओका तो। ठीक बा बाबू, बस। हाँ, जा, जा बुला लियो ओका। सरदार? बोला। कौनो वसूली वाले ना आवत हन, चार चार कमीशन ले जा। बस यहाँ पूछ ले, क्या कमीशन? हाँ यार, बतिये सही कहत है तू एकदम। हमार तो खौफे ना रहे कि का कहूँ। ऐसे कैसे खौफ खत्म हो डाकू गब्बर सिंह के? कहाँ का उतन ना क्यों बाहर? अहीं, अहीं। काम लागे तब अहीं। काम लागे तब अहीं। हाँ, कनी कौन आवत है? हाँ? कनी कौन आवत है? ठाकुर बुला रहे हैं। हाँ? अरे, ई कैसन हो? चापे चला आवत ठाकुर बुलाए ना। कुछ बताइए, काम वाम कारो और चला यहाँ सीधे ठाकुर बुलाए। ठाकुर बुलाएन है? हाँ। कौन ठाकुर? नमो बा? नहीं, नहीं हो जाता। अरे, नमवा ही आ गया। तब तेरा की चलवाई हो? ठाकुर तो बहुत है। कैसन चेला है भाई, तो भेजे हैं ठाकुर साहब। नाम उनकर ना याद रखे बात है। हमका पता है ने, चला। चला। रुको, रुको, रुको। घरा देखे हम चाप चलता ही है। नहीं यार, घर देखे हैं। ठाकुर गिरधारी के हियाँ चले के है, जेकर हियाँ एक दिन गए रहे हम सब। अगर उनके हियाँ ना होए तो दूसरे कहीं चली तब? नहीं, वो लौंडा को हम पहचाने ही ने। चला, मराब करे सरदार लिया के आए। का बुलाए गब्बरवा के? हाँ, बुलाए। आवत हन? आवत हन। आवे तो नहीं सुनबई करी सब, लई लई पैसा हम देत नाई हन ना। ठाकुर साहब नमस्ते। नमस्कार, नमस्कार। और हो? और ठीक है ठाकुर साहब, कैसे याद के है? अरे यार, का बताई, लई लई चला जात हन, देख नाम ना। का लई चला जात हन ठाकुर साहब? कर्जा लई चला जात हन भाई, देख नाम ना लेते, हमारे तोका बुलाया नहीं, भेजब कुछ समझबे नहीं करी है नहीं। हाँ, बतिये सही कहा था। केकरे हियाँ आई? करे हियाँ यार, अमरनाथ जानत है? अमरनाथ, अच्छा, उन्हीं ना अमरनाथ? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, मंदिरिया बगलिया ना बाटा घरा। अच्छा, ठीक है। हाँ। तब ठाकुर साहब, कितना वसूली करेगा है? रुका, देख, बतावत है। अरे यार, लई गए रहन 1 लाख, अब दिनार सूद ब्याज बढ़ होई गई बा, 2.5 लाख पहुँच गई बाटे। ठाकुर साहब, हमें सब का मिलो में सो? पहले एक फाइनल होई दे। ठाकुर साहब, बस की ज्यादा लिया परसेंटेज। ठीक है। हाँ, बहुत ज्यादा हो। ई हमार सब बात है। हाँ, कमो हो जाए ना? कमो हो जाए तोहार। चला ठीक। पूरा उतना वसूली करे के है 2.5 लाख? हाँ यार, और का यार, अब तोहई बुलाए ही तो मतलब ई। ठीक है, कौनो बात नहीं है, हो जाए। तब ठाकुर साहब चलत ही। चला। सरदार अगर ना मिले तब का करबे? ओकर गाड़ी उठा लियो। गाड़ी ना है, बड़े ठीक ड्यूटी है सर, वही उठा लिया। ठीक बा, वसूली करे के बाटवे की अपने। हाँ। हैं? कैसे कैसे वसूली करे करे? हाँ, चला। का यार, इतना बढ़िया सोवत है यार, 2.5 लाख कर्जा हो, कोनो टेंशन नहीं है। पैसा बहुत बेच रही है। हाँ यार, उठा दे। ए, उठ, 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 उठ। घोड़ा बेच के सोवत है। का भैया? का है भैया? तू सब के है भैया? अरे भाई, हम सब कौनो जनता ही ना है जना ऐसन। के है भाई तू? पैसे वाले तो बड़ा नीक लागत रहा, अब कहा था कौन ठाकुर? याद ना आए ठाकुर साहब के है। अच्छा, अच्छा, वो ठाकुर भेजे हैं। हाँ। अरे भैया, का बताई, देखत है घरे क हाल, लड़किया दू ठे हैं कमाए ससुरे, लेकिन उन्होंने तो पैसा ही नाहीं देत हैं। पैसा वैसा अबे नाहीं दे, जा ठाकुर साहब कह दिए, जब व्यवस्था होइ जाए तब हम ले जाए के दे देबे। हमसे कुछ ना जाने, नहीं, कुछ नहीं, हम सब पैसा वैसा से मतलब बस जौन कहेन उहे करब हम सब। हमें से कमीशन मिले बा। देबे ना पैसा तू। पैसा दे, पैसा दे। बंदूक, इनका। बंदूक धर दे। पकड़, पकड़ ते। जबरदस्ती ले जाए। देवा आज हम चलते हैं। चल, चल, चल। अरे भैया छोड़ दो। अरे बोल रहा। बोला रहा, कौन टेंशन है यार? अरे भैया छोड़ दो। अरे भैया छोड़ दो। अरे भैया छोड़ दो। देवक मारी। अरे भैया। मारी। अरे बाबू। अरे बाबू। अरे, ए, ए, ये कौन है? ये कौन है रे? हाँ? ये कौन है? अच्छा बाबू हो, पैसवा लेके दइए, ना दिखान रहा बाबू, पैसवा जिन ले। तब तो दीदी और बिटिया ना दिखात रहे। अरे भैया। भैया, ये ना चले ही है। उन्हें पैसे दे, कुछ काम हो यार। सरदार, हिल गया, चल क्या? हिल गया, चल क्या? नहीं, पहले इनसे बुढ़ाऊ पैसे वसूल। ए, पूछ रहे, दही ना चलिए, ना दही। ना, ना चले, ये चला। अरे भैया, अबे ना भैया, लड़किया यहीं तक देबई। चल छोड़ जाने दे, गोली मार के खत्म कर। काहे भैया? काहे भैया? काहे? और बाबू बिटिया, बाबू पैसा लेत रहे तब ना देखे रहू, पैसा का करता है, का करना करता है। चला अंकल, ये चली। बाबा अंकल, ये चलो बंदूक पकड़ता है। हाँ, बे, जल्दी। अरे भैया, अरे भैया, छोड़ दे। अरे भैया, छोड़।